हमका तो पीट डाउ सब। अम्मा, बताई ना, बहुत जोर हाँ, लूक लग गवा हा, लूक लग गवा तोहरे पहुँचो। कहत ही कब से हम अकेले उर्दी नोचत ही। आ घरे में घुसुरी यहाँ गइन, दुलहिन बनी है। एक्कौ जनी निकरे के मन नाय कहत है कि नोच के एका गाई ओई के दई दी, कुछ कई देई। आ जब बनवे क होए, खाए क होए, हे अम्मा, आ दलिया भेज देई, आ दलिया भेजी, सहिया बनई लेई। आज भेज बरा बनई लेई, खाए बिना बहुत नीक नीक लागत हा। आ करई बिना कहा तो ओका नाही। सब जनी के धूप घाम लागत है, का होत है, ई ना सोचत यहाँ कि एका सब नोच ओच के कुल सफा कई दी, दुआर मुहार चारू में देखत है, चोर ओर सुनात है, दुआरे ओझास न रहै चाही। कहाँ जात गऊ? तोहरे सब में कौनो काम नाई न करे के आ। का हुआ अम्मा? तोका ना जनात है का करे के है? का करती हद गऊ? का करते, घर में तो रही। घर में रहू, एका नोच न जाए, एका कुछ होए ना। आई एका नोचाऊ को होए, तो जा तू खेते में उचारा ले, वो जाए तो क्या आग नोचाऊ करा। जाई खेते में उचार दे, केवल चली जइहैं, चली जइहैं, का कहती, वो लियाए लेइहैं, लियाए के जो ना वो होई गइहैं, सब जनी सुकुवार बनी है, हम अकेले नोची। ई अम्मा नोचात ओचात नाहीं है, तो का पर हम तो पहिले कह रहे ना, उर्दी उर्दी बोआ जी। खात निक लागत है। अरे, उ खात के का नाहीं निक लागत है। आज अम्मा दलिया भेज दी, सहिरा बनाई ले आई। तो हम अकेले खाई थी का, हम खाई थी, तू खा तू। पैसा बनाई ले आई, अब की खवाऊ सब जनी के हम खाऊ। सब जनी ना नोचे के, ना करे के, ना उचारे जा खेते में, ना कुछ करा, ना धरा, कुछ नहीं। आराम से बैठ बैठ खवाई हो। जा, अच्छा, ठीक है, फिर जा तू, हम नोचत है, जा। हाँ, अकेले भाई नोच जाए यहाँ। हाँ, तू जा, हम नोच जाए अब, जा। जाओ, नहु बोलाए ले, आवे नोचे। उनका हम ना जा बोलावेला, वो पता नहीं क्या करत यहाँ, घुसुरी यहाँ घरे में। अरे, जा तो आज हम जाब तो हजामतियो हम बनाई। हाँ, तू जा, तू ना कहा तो हम नोच जाए, जा तू। हम जात ही। आज उनकर हजामत हम बनाऊ। देखी का करती हैं। होशियार तो बहुत ही है बुढ़िया, नहीं तो का बोलते, अब हमका निपोरा लगाई दीन, हम का धीरे धीरे ही नोचत रहब, चाहे खतम होए, चाहे ना खतम होए, हमसे का मतलब है? ई तो होए कि एक काम में लगी हैं, बाकी काम वो करती नहीं के। एक तो बूढ़ा ये घामे हमका कहि दे यहाँ उर्दी जा पीट डावा, दिमाग खराब होत है। इतना घाम है, छत अब कैसे पीटी हम? चल तई, एक तो कुनाई उनाई अगर लागे, अगर हमरे खजुआए, तो पीटब उटब ना, हम चली आउब छोड़ छाड़ के। एक पीटे कहे अबे सही झुरान ना। एक तो एक जोन हलबुल हलबुल लबर लबर करत हिन ना हमरे अम्मा जोनी है, अबे सही झुरान ना है, छूटत ना है, दिमाग खराब होता है। उही में नहाए ले है तो बतावत ही है, इनके मारा जान ला मनई ओलर पैस न पावे, कचर कचर करत रही हैं। या इतना उड़त है, देखत है, खजुआत है कुल, ऊपर से घामो इतनी जोर लागत है। कहि दे यहाँ जा पीटी जावा, जा पीटी जावा। इनके मारा अगर ओलर गयो ना, तो इनके संताप बाढ़ा रहे। एका करे कहा, ओका करे कहा, चिल्लात रही हैं। अब हमरे उड़त हा, गर्दा लागत हा, हम करब उरब ना, कहते जा अपन पीटा, नाहीं कल जब नहाए लागब तब पीटब। खजुआत हा, का करी? अब तो इतना जोर घाम लागत है, ऐसे बदराखन चटकत है। अच्छा। हे भगवान, अब है तनिक रहाइश भय गर्मी से। इतना जोर घाम है कि पूछा जिन। बहुत बेना ओना है, ओका तो पीट डाउ सब। अम्मा बताई ना, बहुत जोर हाँ, लूक लग गवा हा, लूक लग गवा तोहरे पहुँचो जब नहाई ली थी तब तू कहा हाँ, कि जाई सब का तोहका सबको ना जनात है, का का करे के है, का नहीं करे के है, तोहका सब निका हम 24 घंटा अड़ाई डाले रही, के का करा, ओका करा, खाए भी नहीं ना, का जा तू के का ना करबई। ओमा कुनाई उड़त रही, हाँ। का करी? दाल भेई खाबू? खा भैया, जब करते ही तो। हाँ, कुढ़ा खाबू? और का? हाँ, भेवा खाए बिना बहुत, अम्मा आज एका कइ लेई, अम्मा आज ओका कइ लेई, करे बिना तो ओका सबका हम बताई कि एका जा करा, ओका जा करा, एक जने के बरबरा में तो दिन हो जाती है, आ तो ओका कहे चार मुंगरी मार के आओ, पता नहीं फूटी कि ना फूटी। तोहरे मारा छहारे में ना बोलिए, जब दोपहर देखिए, सब ओलरत बैठत देखिए, तबे तोरे काम करास लागत, तो इतनी संतापिन यहाँ पूछा जी। संतापिन यहाँ, हाँ, जब का तोहका ना जनाते कहाँ का करे, क्या बुढ़िया करत, क्या चलिए में का कइ लेई? हाँ, तो जब आए बहरे निकल के देखे है, हाँ। तो देखा थे सबका, तो भरन तू अढ़ाई दूत गए पीटे लगे, आज तक और घाम भर अढ़ाई दे, अब हम तोहका अढ़ाऊ तो तू करू आपन। अपना ओलर लेइहैं, सब खात पियत रही तब ओलर लेइहैं। और सबके ओलरते दाई ताई काँव काँव करे लगिहैं। इनके मारा मैं ओलर बैठ ना पावे, सोहताए ना पावे।